मंत्री। हाँ महाराज। ऐसा है, अब हमारी तबीयत बहुत खराब है, अब हमारे बचने की उम्मीद नहीं है। महाराज, घबराइए मत, हिम्मत मत हारिए। अब आपकी दवा दारू हो रही है, आप अभी बहुत दिन जिएंगे। नाहीं मंत्री, हम इतना खराब खराब सपना देखत हई, हमार बचे क कौनो उम्मीद बा नाहीं। महाराज, घबराए मत, बढ़िया से बढ़िया डॉक्टर जौन हो आपके पास अइहैं और दवा देइहैं और देतउ हैं। ठीक बा, जाए के रानी के पहले बुलावा, हम कुछ बात करी। ठीक बा, जब आप कहत हैं तो बुलाई देत हई। हाँ, बुलावा। महाराज, दवा ववा पिए हैं कि ना पिए हैं? हाँ, दवा ववा खाए। तब आप आराम करें, हम रानी के बुलाए के लेके आवत है। महाराज। रानी। हाँ राजा। देखा है, अब हम बचब उचब न। अच्छा। बहुत खराब खराब सपना देखत ही। ए नाते हम एक उथम रजिस्टर में लिख दिहे है। अच्छा। रानी, चार लड़के हमरे हैं। हाँ। चारों के शेयर एमन लिख दिहे हैं, हाँ? अच्छा। मंत्री के लियाए के, जैसे हमरे न रहे के बाद सब जने बंटवारा कायदे कायदे कराए दे। ठीक है राजा। ठीक बा। अब रानी, हमें केउ बुलावत है, हमार नटई सुखान जात, पानी हमें एक गिलास पियावा। ठीक है महाराज, राजा, हम पियावत पानी। अरे हमरे राजा महलिया सून कई के गईला। अरे हमरे राजा के न महलिया देखी हमरे राजा। अरे राजा हमार चली गए, महलिया हो सून कई के। चुप रहा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, का बात है? अरे चार ठे लड़का है, देख के संतोष करा, ई तो अरे हमरे राजा। राय दे, अब इतना रोवा जिन, तबीयत खराब हो जाए। सुना बात का राजा, उठा हो राजा। अरे कब का है, कब का है? पानी मांगन हमसे। हाँ। अरे हमरे राजा। अब इन्हें जो है कि आत्मा की शांति के लिए शांति बनावे, इन्हें चला काशी। ऊपर तापा जाए। प्रणाम मंत्री जी। प्रणाम, प्रणाम। तथास्तु पुत्रे, तथास्तु। माई। हाँ बेटवा। बाबू के सुते रहे होइए। हाँ। हम अलगे कइ दे। अरे नाही बेटवा, ऐसे चला दे जैसे चलत हवा, वहाँ से अलगे काहे के कहत है? अरे नाही, हमारे के ना बीते अब। अरे बेटवा, का कहत है ऐसे, हाँ? का भल बतावा, ना रह पइबा ऐसे? नाही, एक ना बीते अब। नाही, हमरो हिस्सा अलगा बा। अरे का बेटवा, तू सब का फान दी है? नाही माई, हमार हिस्सा अलगा बा बस। माई। हाँ बेटवा। बंटवारा कइ, जैसे जिद्दियान है, बंटवारा कइ दे। ठीक बा। देई, कौने लड़किया के न देई। चलत हई हमहूँ नदी में जान दई के मर जाबे, जाए आपन यहीं बाँटे बँटवावे। का छिनरिये फँसात नाहीं है। मेहरारू कहे मछरी या मार लिया, मछरी मार लिया, एको फँसतै नाहीं है। जब तक ना फँसत है, निखे गनवे सारे सुनाई। कैसे खेलई जाबै नैहर में कजरिया ननदी, कैसे खेलई जाबै नैहर में कजरिया ननदी, खेलई कैसे जाबै कजरी, गइबै केकरे संगवा ठुमरी हो, गइबै केकरे संगवा ठुमरी। घरवा जोहत होइहैं संगवा की सहलरिया ननदी। घरवा जोहत होइहैं संगवा की सहलरिया ननदी। लागत पकड़े बे, लागत पकड़े बे, लागत पकड़े बे। अरे, अरे, ए तेरी की। चम चम चमकेला बिजुरिया, छाए बा करिया बदरिया, छाए बा करिया बदरिया। जइबै कैसे नैहर नाही बा छतरिया ननदी। जइबै कैसे नैहर नाही बा छतरिया ननदी। चलत ही नदी में डूब के मर जाबे। राजा जी ना चार लड़िका, एक लड़िका के नाहीं नाम करेन, हिस्सा लगाएन। कहो हम कैसे मुँह देखाई? कौन लड़का के देई, कौन लड़का के न देई। अरे, ई तो रानी है। अरे रानी, काहे मारत हऊ? अरे भैया, हमें मर जाए। ना, काहे मारत हऊ? हमारे चार लड़कियां राजा जी ने, हमार खतम हो गया, मरन जीव के जवाल बढ़ाए के चला गए लिख के। तब? है ना? हाँ। चार लड़कियां, चार लड़कियन के हिस्सा लगावे के चाहिए, तीन लड़कियन के हिस्सा लगाए हैं। अब बतावा के कौन लड़कियन के देई, कौन लड़का के न देई, ना तो कहती हमारी जान दे के मर गया। पंचायत ना बटोरू? पंचायत बटोर, पंचायत लोग कहत हैं कि कैसे बंटवारा करी, तीन लड़कियां के हिस्सा बांटा, चार लड़कियां बांटन। राजा लिखेन कि हमरे प्रॉपर्टी के तीने भाग किहे जाए। हाँ। हाँ? हाँ। पंच लोग ना बांट पाए। ना बांट पाए। तब तू जान देत हऊ। तब हम जान देत बाटी, का करी? ना, तू जान जिन दे। का करी? तू जान जिन दे, तू चला वापस। अच्छा। पंचायत बटोरा फिर से। ठीक बाटे। पंचायत बटोरा, अब हम फैसला करे आई। ठीक बाटे भैया। देखी फैसला कैसे ना होते। नाही जात, हमें मर जाए। नाही, नाही, तू जिन मरा, हम गारंटी लेते हैं फैसला कर देबे। फैसला कइ देबा? फैसला हम कइ देब। चला तब ठीक। फैसला कइ देब, पंचायत का बटोरत हऊ? तब जहिया कहा तहिया बटोर दे। बिहने बटोरा, बिहने। ठीक बाटे, अच्छा। लेकिन एक बात सुन ले। हाँ भैया। पंचायत जब बटोरू, हाँ। तो गाँव का अपन जो एरिया के जौन पंच रहे, हाँ, सबके लिया जाऊ। ठीक बाटे। और चार ठे रस्सी लेता आऊ। ठीक बा, ठीक। और एक तलवार लेता आऊ। ठीक बाटे। अपन चारों बटवा लिया जाऊ। ठीक, ठीक। फैसला हम कइ देब। ठीक बा भैया। लेकिन तू जान जिन दे। ठीक बाटे, ना देबे। जब तू कहत बाटा फरियाई देबे। एकदम फरियाई देबे। लड़कन के हिस्सा लगाई देबे, तो हम ज्यादा जान का देई। चला निकला, निकला, बाहर निकला। ऐसन गलती करत हऊ, जान देत हऊ तू। रानी साहिबा। हाँ मंत्री। ये बगीचा में का करे, कितना आदमी बटोरू है? बटोरे ही, एक ठे मल्लाह हन, उन्हीं कहत रहन कि हम तोहरे चारों लड़किया के हिस्सा जौन हो गया, हम फरियाई देबे। कहाँ बाटे नो? औते होइहैं, कह रहन चार ठे रस्सी ले लू, एक ठे तलवार, अच्छा। फरियाई देबे हम। ठीक बा। औते होइहैं। जय जय राम भैया, जय जय राम भैया, जय जय राम। और बतावा मंत्री जी। हाल चाल सब ठीक बा। ठीक बा ना? हाँ। अच्छा, ई बतावा कि जौन राजा साहेब लिखे हैं कितबिया में, जोत बहिवा में, हाँ, हाँ। ओका हम देख सकी थे? एकदम बिल्कुल देखा कि एके देखे केहू समझी में नहीं आवत का लिखा बा। रानी, फैसला कइ दे हम? हाँ, कइ दे। अच्छा, फैसले बिना हम बहुत परेशान हैं। कहाँ बात है, दिखावा हमें। कहो मंत्री। हाँ। जब राजा मरे लागेन, कुछ कहे रहेन? कहाँ, जवन एक गाइड में लिखत है। जोत बहिवा में? हाँ, हाँ। हाँ। जवन जोत बहिवा में लिखत है, हाँ। वही हिसाब से बंटवारा कइ दी है। अच्छा, अच्छा। मैं अपनी चल अचल संपत्ति तीन बराबर हिस्से में बाँटता हूँ। हमारे मरने के बाद हमारी पूरी संपत्ति पंचायत के माध्यम से बाँट दिया जाए। सम्राट चंद्रसेन सिंह। तब मंत्री जी, ई हमरे कुछ समझ में ना आई, राजा के चार लड़किया, हाँ। और हकदार तीन ठे बनत हैं। तो पंचायत उंचायत ना फैसला हो जाए? पंच लोग कुछ समझबे न किहेन कि एकर कैसे फैसला निकारी, निर्णय का होए। दो चार पंच तो आए होई, बुलाए होबे। अरे, सब माथा फात धइ के चला गए। आज बुलाए हैं? आज ये सब पंच आए हैं। अच्छा, ठीक। समझ में ना आवत। कहो रानी। हाँ। जवन हम कहे रहे सामान लियाए हो? हाँ, लियाए हैं। लियाए हो ना? हाँ, लियाए हैं। सामान दो हमें। ई चार ठे बा ना? हाँ, चार ठे पगहा बाटे, एक ठे तलवार कहे रहा ना। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा, ऐसन बा मंत्री जी, हाँ। पंच लोग, तो है सुन लो। तोहे सबे कुछ बोले के ना आई। खाली सीन देखत जा, जाना, फैसला हम करब। चलो, ठीक। मंत्री जी, कुछ बोले के ना कहो। ठीक, एकदम ना बोलब। एकदम बोले के ना आवे, जवन हम करब, खाली देखा जाते हैं। ठीक। चलो, ठीक, फैसला हम करब। चारों लड़कन के चार पेड़ में बांधा। ठीक। चला। तू खड़ा हो। दो लड़कियां बन्हा गए, अब लड़की कहाँ बा? एक ठे यहाँ बाटे। एक ठे है? हाँ। अच्छा। रानी, तोहार बड़का लड़किया है? हाँ भैया, ये बड़का लड़किया। बड़का है? हाँ। बान्हा इको। चारों लड़के बन्हाई गए। बन्हाई गए। अब रानी साहिबा, हाँ, तू इत्मीनान से बैठा और चार जने, चार पंच हमरे संगे चला। खाली देखत जा, सुनत जा, बोलत जिन जा। ठीक बा। बात सही है भैया? नहीं, ठीक है। हाँ, चला। सहमत। बेटवा, तू बड़का बेटवा है? हाँ। हाँ? हाँ। ऐसन करा। ई चार हिस्सा करे के कोनो जरूरत नहीं आएगी। अच्छा। ये तीनों जने जौन होंगे, बन्हान हैं, कुछ कह नहीं पाई हैं। अच्छा। लाई तलवार ला, और तीनों जने के मूड़ी काट दे। है ना, पूरा शेयर तू ले ले, तू राजा बन जा, अपने बाप ने राज चला। यहाँ बंटवारा करे के कोनो जरूरत नहीं आएगी। ऐसन है? तोहरे पर कुछ न होए। बात सही है, लेकिन ई हमसे न होए। तुमसे न होए? हाँ, हम बल्कि बेदखल होइ जाब चले, बिना जमीन जायदाद के रहब, लेकिन ई काम हमसे न होए। न होए। ना। मंत्री, बान्हा नहीं। बेटवा, तू दूसरा नंबर है? हाँ। खोला मंत्री। ला तलवार। तू एकदम फ्री है। हाँ। उसमें बान्हा है पेड़े में। हाँ। कुछ कह नहीं पाई तोहार, हाँ। ना तोहार कुछ होए। हाँ। तू तीनों जने के मूड़ी काट दे। हाँ। पूरी प्रॉपर्टी अकेले लेके रहा। देखा पंच, ई हमरे बस के ना हो। घर कियारी, खेत कियारी सबके दे दे, हमें ई ना चाही। तू ना कर, ना ही हम काम ना करबा। हम ना कर पाई। मंत्री, बान्हा नहीं। लागत ई लड़के कुछ फंगा तो फंगा। मंत्री, छोरा। बेटवा। बताओ। अब तू एकदम फ्री है। हाँ, एकदम फ्री है, बताओ। तोहार तीनों भाई बहन है, तो बंटवारा करे कोनो जरूरत नहीं है, है ना? लाई तलवार, मारा, तीनों ने मूड़ी कट जाए, पूरी प्रॉपर्टी लेके तू राजा हो जाए। पूरी प्रॉपर्टी हमार? पूरी प्रॉपर्टी तुम्हारी हो जाए। ऐसन हो ना, पंच जी, ई हमरे बस के ना आवे, हम अपने भाइन के मूड़ी ना काट सकी। हाँ, हमें प्रॉपर्टी न चाहे, प्रॉपर्टी से बेदखल आप कह दें। मंत्री, बान्हा नहीं। मंत्री, छोड़ा नहीं। ठीक बा। बेटवा, प्रॉपर्टी के बंटवारा करे कोनो जरूरत नहीं है। हाँ। जाने? तोहार तीनों भाई बन्हान हैं, कुछ न कह पाई हैं। तू पूरी प्रॉपर्टी ले ले, तू राजा बन जा। और जाके तीनों भाई के मूड़ी काट दे, न रहे बांस, न बजे बांसुरी। हाँ, हम काट दे मूड़ी। जब न बैरी रही, न झगड़ा करी। पूरी प्रॉपर्टी तोहार होइ जाए, तू राजा बन जाबे, अपने बाप ने राज चलावा, एकदम तू फ्री है, तू जा सकत है। हम राजा बने भी बहुत दिन सोचत रहे। हाँ। बस, बस, बस। मंत्री जी, बांधो इसको। चलो। रानी साहिबा। हाँ भैया। फैसला होइ गए। अच्छा, अच्छा। मंत्री देखा? हाँ, देखे। देखा, तोहार तीनों लड़किया, हाँ। बड़का, छोटका, ओकरे बाद वाला, हाँ, हाँ। इहे तीनों हकदार हैं। अच्छा। राजा के खून के लड़किया तीने हैं। अच्छा। चौथा लड़किया राजा के खून ना है। हाँ। अब ओका तू समझा केकर लड़किया हो। प्रॉपर्टी तीनों, तीन शेयर में जौन राजा लिखे रहेन, हाँ, हाँ। वही आधार पे तीनों लड़किया हकदार हैं। अच्छा। अरे बाप रे बाप, अगर ऐसन गलती बहुत भारी करे, अगर गलती न करे होए तो वो लड़किया बेचारा पावत हिस्सा। का रे? तो ई बताओ, मुड़ी काटे जात रहे? मुड़ी काटे जात रहे हमार सबे के? हाँ भैया। तइके रहाई खोए रहो ऐसे। नहीं दे, भाग यहाँ से। भैया, रहा दी, गलती होइ गई, हम ना करब कुछ ऐसे। नौकर बन के रहाई परे। भैया, अरे नौकर यार, बन के रहा, सुना तो सेवा करब। आज कहा सेवा करब। कौन विश्वास बा एकर? एकर कोनो विश्वास ना है, का पता। एका मार भगा जा। रात ही में कांड कइसे? दगा कइ जाए, ना भैया। ये सारे मार भगाओ ये। मार भगाओ, चौक चल रही, मार। हाँ, ये से।